हे भोले बाबा, हमरे इतना दिन से संतान ना होता, हमका एक संतान दइ दा। गांव देश के हम ताना सुनत सुनत थक गए ही। कौनो आशीर्वाद दे कि हमरे संतान होइ जाए। गांव देश हमका इतना भला बुरा बोलत है ना, हम सुनत सुनत थक गए ही। का करी भगवान, तुहिन कुछ राह दिखावा। जय भोले बाबा की। ये भाई करा, हाँ भाई। देखा कि भौजी बहुत गजब का जाती हैं। अरे यार, हम तो नहीं किए, तिलकिए रही हुआ दिना। पहचान था का इनका? हाँ, ये कह रहे हैं हमका बियाह करावे क्या? कैसी हो? सालू से। हम का कहे रहे अपने बहन से बियाह करावे? हमसे पहले कहे रही नहीं। अब देखा, नाटक न करे, हम देखावत ही तोका तो। देखा, चला, अगर कह दिए नहीं तो मान ले तो है बात। चला, ठीक और है। सुन ले, सालू के साथे हमारे बियाह होए, भौजी कहे रही नहीं। देखा, हम तोका समझा देते ही। तू कहाँ ले जाबे? पतरवा वाले घर में ले जाबे, जौन खपड़वा छवाए बाटे। एक काम करा तू, तोहरे पकवा है, तोहका काम दे, और हमरे कच्चवा है, हमका काम दे। अपने बाथरूम में एसी लगवाते हैं, वहीं में लगे रहा भाई। तब तो रहवइयो होए तो न रहे। काहे का? पगले है का? बाथरूम में तक रहा दिन का यार, पगले है का है? अरे, बाथरूम में रहिए, सही रहे यार। एक काम करा, तू बाथरूम में लगे रहा, लेकिन उनका ना दे पाए। चल, पहले उससे बात कर, पूछावा। भौजी से पहले बात करब। अरे, रुका, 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 रुका। रुका, भौजी। का बा भैया? पहचानू ना? हाँ, पहचानत ही, गौने के है, पहचानत ही। गौने के ना होई, तहार देवर है। अरे, उहे गौने के है, देवर है लागे, चला बतावा। का ते अपने बहनी के बियाह हमसे करावे कह रहू ना? तू दू जने यहाँ लफंगा और सोचत हा करे के शादी। कुछ करत उरत है? और का? का करत है भैया, बतावा? हम पायलट है। का उड़ावत है? शादी बियाह हम ड्रोन। अच्छा, तू का करत है भैया? हम तो दलाली करी। फिर तो शादी हो चुकी बाटे, जान ले। हाँ, हाँ। हमारे साथे सेट कराओ बस। अगर हमें जेकरे साथे कही, अगर इनके भाई मूड़ी काट दे वैसे। केकर मूड़ी काट दे बाबू? पायलट के। हमसे तो शिकार जी, हमसे बतिया ना, जैसे साथे कहीं और साथे। देखा, हमारे तो हाथ तिलक में का बात भय रही? हाँ, का बात भय रही? ये बात भय रही ना, तोहरे साथे करब ना। हाँ, बात भय रही, लेकिन जब तू कुछ कमाबे ना करते, दलाली करते, तो हम अपने बहन के साथे तोसी करबे? देखा भौजी, ये पायलट थोड़ी है। तब का वहाँ भैया? ये तो इंसान है। अब इंसान तो हमहू देखाता इंसान है, लेकिन एक हाथ हम पायलट है, मतलब, उ का कहते हैं, शादी ब्याह में जोन ड्रोन उड़त है, ओकर चलावत हैं, ठीक है ना? कुछ ना, ये जात रुआ पोछा लगावे। का भैया, ऐसा ही कहा था? एक बात बतावा, तोरे खिया जब तिलक पड़ी रही, के आ रहा नहीं? हाँ, तू ही ना रहा, भैया सही कहा था। खाली बैग लेके टहरत रहन बस। काम तो कर देन, तोरी तरह अमारत ना आया, हाँ, दलाली उलाली ना करते हैं। दलाली करे जा तो रोज डेली से जेबवा भर के आवत है। ये दलाल है, ठीक है, कहूँ सट्टा पे लगा दिए तो आ बहनियों। तू निकल ले भाई, तो देखा भौजी, हम लोटा लोटा मारपीट हो, ये ही अगर हमारी बात न मानबू तो। अरे ऐसे जिन बोलो, तोसे शादी न होए बस हमरे बहिन के। होए। न होए। जबरदस्ती होए। नहीं, हमसे ना होए। इनहू के न होए। हमसे होए। इनहू के न होए। होए भैया होए, नहीं करवाबे हम अपने बहिन के शादी। अगर शादी करवाबू ना, शादी के दिन ना हम ले आउब, जान लू का कह दे। एक काम करा, चला बात उत पक्का कइ लेवा जाए तोरे नैहरे चल के। चला ठीक है, हम सड़ुआइनिया के समझाई देई थी ना। नंबर उम्बर दिला दी क्या का इनका? नहीं, नंबर उम्बर ना दिलवाए भैया। और सुना, हम तोरे पति के लिए फोन लगाए के भड़काए देब, कह देब शराबी यहाँ चोर है, चंडाल है। अरे हम तो जानता ही जैसे यहाँ ये। ठीक है। तू बतिया था का इनके बहनिया से? और का? तब हम ना करब शादी होती। अरे भैया झूठ बोलता है। या देखा, या चार नंबर है, चार सिम चलावत है। ये नहू पहले बतलात रही, अब शादी होई गया है, तब से बदल गए हैं। ऐसे ना है सबका सिस्टम। ऐसन कोनो बात ना ना भैया, ये झूठ बोलता है, सही बताओ। देखा भैया, या मैसेज आई भैया, अगर हम झूठ बोलत होई तब 20 जूता मारा हम कहीं। या देखा, ये तोरे बहन के नंबर आ, देखा। हाँ यार, तो लेकिन अब तो कसम ना करेगा, फिर हमारा रास्ता छोड़ा। कहाँ से पाया तू? नंबर एक काम करता है, और कोनो बहन हो, उसी माँ शादी कराई दे, इनसे नहीं कराई दे। अरे भैया, तू ये बहन है, एक बहन हमार पढ़त क्या है और एक बहन शादी करे लायक है, वही करबे बस हम। दोनों भैया कहे रहन हैं, कहेन दोनों करिहैं। ए, कोई बहिन हमार पढ़त हिय, कैसे कह देम, वो के होत हन करे वाला? अरे, बड़वार जीजा हैं उनके, वही बरे कहे रहे ने, वही में दोनों जने आए। खत्म कर, इनसे बियाह कैले, उनसे मैं कराई दे। ई का कहता है यार? तोसे करवाए देब इनके, ठीक है। एनहू सेकंड हैंड यहाँ। नहीं, नहीं, हम सेकंड हैंड नहीं। जानित ना का एक ठो जौन फंसाए रहे तू। बता दी का नाहीं सामनवा? तो तू पूरा पोल खोल। तू तो कमरवा में बंद करा करे है, याद है कि नहीं? हे भैया, तू सब अपन झगड़ा शांत करत जावे। जेका करे क होए बतावा, ठीक है ना? नहीं तो हम जाई अपने घरे। देखा भौजी, हम जितना कहे ही उतना करबू कि नहीं? काओ? शादी, हमसे बात करे, तेंसी काहे बात ए भैया, हम अपने बहन के शादी दलाल से न करवाउबे, ठीक है ना? पलरी में पनीर, दोनों बहन तीनों खाऊ, चाट चाउमीन, अउर लेवा भैया, अउर लेवा, छोटका उतर तो बहुत नीक लागे। अब पहले ठेरत गया तू। अरे तो देवर रहे, लेके दे रहे, कुछ होई गवा का? तो अबहीं काहे निकुरा टेढ़ करत गया? अबहीं जौन बात करे हा, वही डन हुआ। हाँ, तो हम ना जानत रहे तू दलाल है, नहीं तो हम बातिन न कही तोसे शादी बियाह के। तोहका पता है दलाल के पास कितना माल होत है? अब चाहे जितना माल हो, तो पता लगा हमारे बहन के ले जाके बेच ओच दे, तब का करबे हम? चुप रह तू, ये तोहका बेच लेइहैं, जौन पायलट बताए दे हैं। एक काम करा भैया, हमरे बहन की शादी इनसे होई, ठीक है ना? एक काम करा, तू पायलट वाला ले ले जा, जा, जा भैया। एक काम करा, तोहका एक ही काम देते ही सौंपत है। हम नहीं, हमका काम है ना चाहिए यार, हम अरे यार, ना करब अब। बियाह में चलबे ना हमरे तो। नहीं। रुको, तो हम काम दे देते हैं। तोहरे बियाह में जाब ना, तो इनके ऊपर जौन अछलंक लगवाई देब कि ये उहुँ से भगवाई उठी है। इतना दुश्मनी कौन है? हाँ, होई ये दुश्मनी। हम शादी ना कराबे, नहीं साथे कह दिया। हाँ, तू जिन करा, हमें नहीं साथे करवा नहीं साथे कह दिया। ठीक है, जा दे भैया, आए। हमरे पापा आवत हैं अस्पताल में दवाई उवाई ले कुछ। अबहीं घर बुला ली थी, आके बात कर लिया, ठीक है? ठीक है, जा, हम वो घर तैयार होके बैठा रहा। हाँ, बहिनियों को बुला दे, वैसे देख ले आप। हम देखे बाटे, कोनो दिक्कत ना देखे खातिर। चला ठीक है, फिर जात ही। ए नकचुआ ना भौजी है, पूरा गांव जाते प्रचार करब। चला भैया। का प्रचार करबे? चल बे यार, नकचुआ ना भौजी जात ही। कहते भाई करा? हाँ। बियाह हमरे चला चला, ठीक है? तोहरे बियाह खबरदार न जाई। कोई नकचुआनी खिए, भले माँ भौजी लागे। एक काम करा, सुरती निकाला, बनाओ तो खावा जाए। हुआ बताया, हम पायलट ही, हमसे मांग मांग सुरती खाता। छे, तोहरे कमाई। चुप रहा, जानता परेशान ना हो। तोहरो बियाह करवा दे यार, वही कौन नाम। वही नकचुआनी बहिनी एक साथ हुआ। का करेगा? तू नाक पोछे जाया। अरे हम ढोंग रचे रहे, हम ओकरे किए बियाह करे बेरे ना गए रहे। अच्छा। हम देखत रहे कि कितना पानी में है वो। पानी में कहाँ, वहाँ झूरे बाटिन, पानी में कहाँ बाटिन? पानी है के नहीं ना? और कौन के किहाँ झूरा पड़ा बा? तब तो यार तू पायलट है ना, तब तो एक आध ठे कुछ हमका खरीद के दे देता है यार, हमको यार ना, हमारे बियाह ना होए तबो चली। हम जानते हैं दलाल मनई आदमी। एक काम करी, तुका जौन हुआ श्री राम चौराहा, मूर्ति बना के इसे खड़ी कर रहा था, मेहररुआ को खरीद के दे दी क्या? वो का करब यार? अरे यार, ठंडी पर दिया हूँ एक साथे पूरा रात बिताया तो। का तही? चला आवा, चली जाए घरे, नहावा धोवा जाए, और तोका बुलाए नहीं है भौजी, जाबे करबे। तुहूँ चला, चला। नहीं, हम ना जाब हुआँ। काहे ना जाबे? नहीं, हमार बात बिगड़ गई, हमका बियाह कराइन के ना है ना। हमका ये है कि जब सैलरी तो आए, हमका कोनो गाड़ी खरीद देता बस, फर्स्ट क्लास। गाड़ी लेबे? हाँ यार। चला तो अब की बार मेले में देवा दी चार चक्का एक ठे। अरे अब हमका लागत वो चबिया वाली जौन भिर्र भिर्र करत हुए दे हो का बे, तो गदेला ना है, तोहरन साथे बियाह होते, ठीक बा? एक काम करा, वो जौन छोटकई है, तैयार होए दे। जबरदस्ती बियाह कराया। जबरदस्ती? हाँ, बड़ी हुई जाए तो। जबरदस्ती ओका कहूँ केस कइ दे तो? केस ओस कुछ न करे। केस कइ दे, चला जाबे जे। अरे तू के था बे? नाबालिग ही है ना। तोहरे सढ़ुआइन है, तू डील न कर पउबे? का डील करब? अरे यार, तू दलाल समझे या का हम डील करब? दलालिन कह के तो ना पैसवा धरे, उहे चार चक्को में तेलवा भराए घूमब, इमन कहा एक ठे खरीद दे दे। समझ्या? चार चक्को वाले चला चला, उनके गोरवा का पता तुरंते बियाह कइ। नहीं, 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 ओकरे नकचुआनी खिया ना लग जाए। नहीं। काहे? नहीं, नहीं, हुआँ ना जा। तू हमका पैसा फाली दे बस, तू गाड़ी चार चक्का भी नहीं। चला ठीक है, चला। पायलट। अरे दे दिए यार, तोका जितना पैसा चाहिए उतना, चलो। चलो।